जीजा तनिक और हम हो तो। जीजा तनिक और हम हो जाए यार, जगह कम पड़ती है। तोका साले केतना जगह चाही? बियाह होइ जाए त मेहरारू बेडे से गिराए देबे, सोवत करे रे। जीजा। का बा? जब यार खटियो पे इतनी जगह खाली है, का करे भुइयां में लेटत है? ना, हमका ठीक है ही। अरे, इतनी रात को तू काम कर दिया, झाड़ू लेके, तोहरा दिमाग उमाग चला गया का? देखत के शरीर कैसन हो गया तो है? तू कहाँ रहा हा? यही अपने यूपी में रहे हम। अरे, यूपी में रहा जानता है, इतना रतिया का लौटा हा, कहाँ रहा हा? अरे हे, गुल्लू दुकनिया पे चाय पियत रहे हो कहाँ? घरे बनाई था का, त चाय नीक ना लागत, हुआं चाय पिए गा रहा तू? अरे, तब हुआं उजरकी मिलत है, आ तू हियां करिया ही दे तू हमका। आई केस बटन पर बुस्टक खोल के चलत है आजकल तू? गरमत रहा है। कुछ ज्यादा गर्मी लागत है आजकल तोहरे। नहीं, अब घर आए ठंडा ही है। आई रुमाल उमाल केस बांध ले है? ए, ऐसे का कुछ बांधे है, गठिया है, देखा कुछ। ओका त हमहू देखत है, गठिया पीछे बा, काहे बिना बांधे है? मूड़ पिरात रहा। कैसे तोरा मूड़ पिराए लाग? हाँ, जब घर में सिर दर्द रहे, मूड़ न पिराए? मतलब हम सिर दर्द ही? तोका कहाँ का है? अरे राम, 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 इतनी हम तोका ना कहते, हमारे का मतलब जब घरे हमारे सिर है, तो दर्द ना होए? ढेर के घुमावा फिरावा ना करा, बात बताए देत ही हम इनका कह के तू। हाँ, बतावा बतिया, इतना मैं पागल कुकुर काटे ना तोका कहा। अच्छा, ये बतावा, खानो ना का बनाया है? जहर बनाए यही। अच्छा, ठीक है, काम करा, तू ले निकाल के खावे ले, आराम करा, और हम बाहर से छोला खाए के आई। अबे, काहे क्या घरे हम चाय पिए, कहाँ से तू छोला खाए ले है? अरे, तब मीठ पे है तो तीत ना खाए मन कहे। मरचा खाए ले होते हो? ना, ऊपर पर आ सार बहुत। ढेर के दिमाग ना खराब करा करा, बता देते, आधी रात के घूमब बंद कर दे अब। अरे, तो आधी रात घूमी त का, कुछ हो गया का? झाड़ू वाड़ू मारे करे, यहाँ जोरे ना चलाओ के झाड़ू वाड़ू लगाए ला तनी के। हाँ, तो का दिन लाठी मार दी। हमका नहीं मारे खातिर, बहारे खातिर दिमाग ढेर के ना लगावा करा तू। चला, वहीं के झाड़ू वाड़ू ना मारे के चाही। कहा थे रात के झाड़ू मारे लक्ष्मी चली जाती सब। बड़का कमासुत तू भवा है, तोरे बहुत लक्ष्मी है जौन चली जाई की। अरे तो इंतजार करा, जब कमाए लागा ना लक्ष्मी रही है वही लगे। करता इंतजार, इतना दिन से देखत ही हम। चला अब। ए, हाथ मुंह धोए आई। चला, मुंह धो, तू गोराए ना जाबे। आवत है का? जा, जल्दी आया। अरे, का पूरी का आवाज कहा, टोटिया सोटिया ही लेके चला आई। जा, जल्दी आया। विश्वास है ना रहा, जाना भाग गया आपको तो है। का तू बर्गर एस फुलाए है? हमार दिमाग होइ गया बा खराब। ले चली तोका आगरा का? का करे? पागल खाने में भर्ती कइ दी। हमार दिमाग ना ज्यादा ना खराब करे, बता देत ही। ऐसे बेड ऐसे टूट के बा, जब से टूट गया तब से तार रोज ना होत बा बनवा दी, तब तब सोवा तो पीठ में अकड़ जात सुबेरे। पूरा तख्ता रोपाए रहत होबे, काज के बाद पीठी अकड़ जात है। एक आध दिन एक चीर के तख्ता ना हम चूल्हा में लगा देबी, ये जान ले हा। का जरूरत ये चीरे के, लइ जैसे खड़ा जाए दे चूल्हा में। तू बेड लेबे कि नाय? अब बेड लेबे रे चली हम दूसर बियाह करी। मतलब? अब दूसर बियाह करब तब बेड मिले। तू खरीद ना सकते? तो रुपया ना बा खरीद ले बेड। हाँ, देत रहे तोरे भैया एक ही बताए सागवान के लकड़ी आटे, गुलरी के लकड़ी रही है। ज्यादा ना दिमाग ना खराब करा करा, बता देते। और केस घड़ी उड़ी लेके टहरत बाटे तू? समय खराब चलता है। मन सेल डलवाए ला, घड़ी सही चले लागे, समय सही होइ जाए। सेल डलवाए, हमारा समय खराब चलता है। तहा के तक समय खराब चलता बा? रहे दे, का बताई? का बा बताऊ बे? रहे दे, तुहूँ खुदौनी करत रहत हूँ झगड़ा के। के तक हम झगड़ा खुदौनी करते हैं? और का? का बा, साफ साफ बतौबे कि नहीं? हमार जब से तोसे शादी भा, तब से समय खराब चलता है। दे दे, तलाक दे दे, छुट्टी मिल जाए। ले ले। मगर दे ना तलाक, यो जान ले, दूसरा के देखित कैसे रहत है। तू तो ये चाहते बाटे हम तोका छोड़ दी। हम जानते ही हमका तू सीधा पाए बाटू ना। उ तो हमका पता बा के केतना सीधा बा, के केतना ना है। का करता है हियाँ तू? का करत है? कुछ ना, मतलब, ये चिटकत है ना, देखत है, वह सब का। तू तो आ रहा मुँह धोवे का, हियाँ चिटकत उटकत देखत हा। हाँ, तो मुँह भैया, ये देखा का हो ना था तोर मोहर खड़ा होई के। कान पारे हाँ, यहाँ ये। का तू हियाँ का करता है? अरे यार, मुँह धोवे रहे। अरे तो वाश बेसिन हियाँ लागा है, हमरे दरवाजा के लगा? नहीं, मतलब बस ऐसे खड़ा रहे हो का? वो कहत रहे हैं। हाँ। वो कल वाला जौन हुआ अपन खेत है। हाँ। ओकर नाव जोता दीन जा आलू बोए बिने। जरूरी आधी रतिया की हियाँ हमका बतावे? कौनो बात होत रही का तो सब? झगड़ा तो होत रहा भाई दोनों जने। तब है ऐसा काम करे ओनाता है, हमसे बहाना मारत है। कहो तू ये बात ओनाता है यार? यार भैया, 2025 में प्रधानियों लड़े का है, तो राजनीति हियाँ कीन जे मान लगा तो बाहर से अंदर से आवाज बाहर का। हाँ। वही चीजें चेक करत रहे ही। अच्छा। हाँ, आवाज ना आवता, एकदम ठीक है कमरा। अरे दिनों में चेक करत रहे, रतिये में आया है झगड़ा सुने तू हियाँ। मुँह धो चुप मार के चला, चला, ढेर के हियाँ सबके बात जिन ना आया बा करा। घूम के लौटा, हाँ, आधी रात के ताया बात ना दूसरे के। एक काम करे, जा पहले बर्तन धो ले। चल, हम तू आराम करी। चलते हम बर्तन धोइ लेब। का भा, जा आराम करा। ना है, हम अंदर ना जाबे यार। काहे का, मच्छर काटत का? मच्छर ना है। तो? अब भाई अंदर जाई थी तो यार, गोड़ मिजवा थे, सही बर्तन में हम धोइ लेब। अच्छा दुल्हन, जैसे हम सब सुबेरे धोइ ली तो? नाहीं, सुबेरे गदेलो को स्कूल जाए के रहत है। अच्छा हाँ, लेकिन यार अब इनकर भाई गदेलो सोचे पड़त है। चलो चलिए वहीं फिर धो लीजिए। चल। का हो भाई? हाँ? इतना बर्तन? यार, उहे तो हमहू देखत ही। हमका लागत है यार, जौन साफो बर्तन और ना, इन्हन जोड़ के धइ दे हैं, ताकि इन्हन धोवें। हाँ। इनके सबका अचार ज्यादा बढ़ गया है। अचार ना कहते हैं। हाँ। अत्याचार यार। हाँ, तो वह हत्या ना कहे बस। अच्छा। एक काम करा भाई। बतावा। कराही तू ले लिया। हाँ। ठीक है? हाँ। ओकरे बाद चिमटा हम ले लेती धोबिन अपने आरी। पहले सुना, हम पागल ना न, मोरे में ना पैदा है। कौने घोरे में? मोरे में कहा था, बता, कराही हमका देता, चिमटा अपना नहीं लेता छोड़ के। अरे यार, इहो भैया का अथी जानला, चूल्हा उथम कामे आवत है, उहो कामे ना आवत है। ना है, एक काम करा। हाँ। तू घिसे जा, हम पानी से धोए जात ही। आज दिन कौन अटे? आज दिन अटे मंगर ना, मंगर तो ना हुआ ना? मंगरे है। अरे यार, लोचा होइ गया यार। कैसा का? हमका महाराज ओके रहन का होते, घिसाई उसाई जिन कर गरम मंगर दिन यार। एक काम करा, तू घिसाई के ले, हम धोवाई के ली। ना हे, हम ना करब। काहे? ना करब हम आऊ ना। का बा? जैसे चला जाए, बता दीन जाए, बर्तन उर्तन एकदम साफ हो, ओके है। चला बता दीन जाए, का भाई देखा है आवत नहीं है। हाँ, और का? चला। बर्तनवा धोइ ले हा? हाँ, धोइ ली नहीं। बहुत जल्दी धोइ ले हा। मतलब तोका भी विश्वास नाहीं न का? नाहीं, विश्वास बा, मगर सही सही धोइ ले हा। चला देख ले। अच्छा, रहाई द्या। नाहीं, चला का भा? नाहीं, रहाई द्या। चल तू ना, विश्वास नाहीं न तो। चला फिर। रहाई दे तो। अब का भा? अब है उतना दूर जाबू, गोड़े पिराए, हमन के डहबू तू। अच्छा। माज लिहा बर्तनवा? एकदम मारे चिकन कइके पूरा की। अब चाहा ना सुबेरे अपन चेहरा देख के बार एकदम हेयर कटिंग सही कइले। इतना नीक तो तू माजिन देवे बा, हम बार झार लेबो हुआं देख के। ए देखा, सर्फ एक्सेल से माजे यही बर्तन आज। चला, जीजा। चला, बर्तन तो के आई नहीं हो सर, जीजा, जीजा कहता है। जा देखा तो। कहो जीजा। अरे रुका रहा यार, अनियरो जीजा जीजा करे, खोले देबे तू पहिले। ये तो जाम होइ है कुंडी। अरे सारे साहब, तू इतनी अनियारी का बता, हाँ? असल में यार जीजा, वो गाड़ी पंचर होइ गई है ना। अरे सारे, गाड़ी कैसे पंचर होत है? अरे यार जीजा, ट्यूबिया पंचर होइ गई। एस बोले में तोहार दादा मारत हन का? कैसे यार बात करता है तू? मुँहे से। अरे हमहू जानता ही मुँहे से बात करता है। चलो चलिए अंदर। दीदी। साले नहीं के दीदी बुलावता तो ये दीदी पंचर पर नहीं है का? पंचर ना यार, खाना वाना है कि ना? अरे चल तही अब। भुखान ही। का कही? वाह। जहर है खाबे? अब आए चल के बता दे तो भाई एक जान ला सही हो जाबे। अच्छा रुका रहा तो दीदी पूछ ली खाना वाना है कि नहीं? हम ही रुका रही? नहीं, अगो चला। कहा थे खाना वाना है कुछ? तोका कह दाई बताए जहर बनावे। तोका बताया यार, जहर बना खा तो बताओ, लेकिन तुम मनबे नहीं करते हैं। अरे भैया तू? हाँ दीदी। कैसे वही चला आवत है? वो असल में गाड़ी पंचर हो गई रही, वो ट्यूब पंचर हो गई रही। अच्छा बैठा जाते खाना लावे तू। तू तो कहू जहर बना है, अब अपने भैया का कहा दिया खाना जाते लावे। मजाक करत रहे, करैला बना है यही। अरे दीदी, तब तो हम चार रोटी खाब, लावत। हाँ बैठा, हम लावत हैं। अरे दीदी, तब तो हम चार रोटी खा साल, हमारा दुइये रोटी होता। अरे यार, पेट तो भरे के चाही। पेट भरे चाही, आटा सान दे, उसी में घोर पी लेता। कैसे बात करता है यार जीजा? वो जैसे तवनो कह रहे मुँहे से। अच्छा ही बतावा साले साहब। का हो? वैसे तो देखा हम हैंडसम है ही इतना, हमको मतलब अपने आप को फेंके के नहीं है। हाँ। लेकिन ये बतावा, तू अपने दीदी के बियाह किया है? हाँ। तो मतलब हमारा का ऐसा देखे कि जौन बियाह कर दे अपने दीदी के? वो असल में जानता है जीजा। हाँ। तोहरे गौना में एक दाएं आए रहे हम। हाँ। तो देखे तो यार तू बर्तन माजत रहा। तो हम कहा यार अपने दीदी के बियाह ही कइ दी, सुखे में रहिहैं। अई बतावा, करैलो सब्जिया रखे रहे, का हो गए? गए गौना वाले के बाँट गए हम। हमरे गुस्सा लाती है, हमार भाई आरन खाए दे बिना, पता ना वो सब दोबारा खाए ले का। रोटी हो तो तेल लगाई दे दे, मतलब तेल नून लगाई दे दे, बाकी हम उनका लगे देखत है, बताई देंगे हम। चला ठीक है। जीजा तनिक और हम हो तो। जीजा तनिक और हम हो जाए यार, जगह कम पड़ती है ना। तो का साले केतना जगह चाही? बियाह होइ जाए त मेहरारू बेडे से गिराए देबे, सोवा तो करे रे। जीजा। का बा? जब यार खटियो पे इतनी जगह खाली है, का करे भुइयां में लेटत है? ना, हमका ठीक है ही। हाँ, का बा? कहो तो फिर बात होना आया रहा का तू? बात ना होना रे, पहले ही बतावा, करेली की सब्जी में ना होई का का? ए, हमार सारा है खाई से और का? अपनो ना सोवे ना दूसरे के सोवे देबे रात बिरात। कहो, ये बतावा कब आए ले? अरे, इनका भैया आधा घंटा है। कहो, घरे मतलब मनई हमको बता ना सकते तू? तो का करी, माइक ले गाँव डुग्गी दबाई दी क्या? अरे यार, हमारा सारा आवा यार, वो तेल नून रोटी खाता यार, तू अपने सारे क्या करेली की सब्जी खवाए जा यार। अरे तो का हम जानत रहे यार, इन्हें आई यही है। अरे हमारा सार तो सारे पहले आए। का हो सारे? असल में यार जीजा भूख तुम्हारा ना पैर सरक जाता। अरे तो यार पैंट खसका जाता तो हम कहा था यार, ओको संभाले रहा ना। तो रोटिये टाइट है, का ना कुछ आता है? चैलाई गया है ना। अरे तो यार नहाए लेकर शरीर चैलाई गया है तो। अरे यार रोटिया चैलाई गया है, तोरे सतिया खाना ना बनन का? ना हम सब खाना सूंघी थे। सब बात छोड़ा, ई बतावा, तू दू जने बर्तन माजे का रहा है, बर्तन माजा छोड़ के चला आया वैसे। कहो, कई बोरी आलू जमा आपकी अपन? बहाना ना बतावा पहले, बर्तन वैसे छोड़ के आया बाटा रसोइया में। यार, ये अपन बर्तन 420 तो ना होइया है यार। आ हम जात रहे खाना ला अपने भैया का, कहे रहा हम जाते ले है खाना तोरे भैया खातिर, हमका जाए ना दे अंदर ही। ना, हम धोवे जात रहे, हमका मना कर, कहे धोवा जिन। रहा तो सुबेरे तू अकेले धोवे बर्तन अपने राज। अकेले ना धोऊ। अकेले धोवे ना धोवे दे यार। ए दीदी। दू जने धोऊ। वो सुना। का भा? खानवा फिर हमका बहाने दे दे खा ली। ना सुबेरे लेट हो गई। चला ठीक है, चला दे दे, खाई ले। अब बर्तन धोए दे का जान ले। अकेले ना धोऊ हम। जाइए अकेल धो, जाइए दोनों जने धो, जाइए भाई, जाइए सुबेरे, लेकिन धोवे खोए। दुई दुई चार हाथ धोए। चला। अब हेमू आया जी ना अब। ठीक है, चल अंदर चले गए। कहाँ हेमू जाता, होमू जाबे, बताओ ता। हाँ, मैं हूँ। कमरा होमू आवत, हेमू आवत है। चला।